नेक्स्ट। आइए सर। गुड मॉर्निंग सर। हाँ हाँ, गुड मॉर्निंग। बैठा। तोहसे तीन सवाल पूछब, अगर तीनों के जवाब दे देबू तोहार नौकरी पक्का है। ठीक बा। देश के पहला प्रधानमंत्री के रहा? पंडित जवाहरलाल नेहरू। बहुत सही जवाब। अब हमारा दूसरा क्वेश्चन है, हमारे देश कब आजाद भय रहा? सर जी, कोशिश तो 1857 से रही है, पर सफलता 1947 में मिली है। बहुत सही जवाब। हमारा लास्ट क्वेश्चन है, का पृथ्वी हमारे गोला है? सर जी, वैज्ञानिक लोग दावा करते हैं, पर आज तक साबित ना कर पाए। बहुत सही जवाब। तोहार तीनों क्वेश्चन के आंसर सब सही होइ गए। ठीक बा, तोहार नौकरी एकदम पक्का है। जा बहरे बैठा, बुलावत है। का पूछे ना, हमको बताओ, हम तो कुछ पढ़े लिखे आए, बताओ। नेक्स्ट। आए सर। सर जी नमस्ते। हाँ नमस्ते, आओ बैठा। हाँ नमस्ते, आओ बैठा। पहले अपन नाम बतावा। पंडित जवाहरलाल नेहरू। अच्छा ठीक है, दूसरा हमारा सवाल है, तोहार जन्म कब भय रहा? सर, प्रयास तो 1857 से रहा, लेकिन सफलता जाए 1947 से मिली। अरे पागल मनई, एकदम दिमाग से पागल है का? वैज्ञानिक दावा तो करे, लेकिन अभी तक साबित ना हो पाए। अरे भागा तू यहाँ से, भागा सीधे।